आपन शरीर हम डाला। एमे? हाँ। ठीक है, डाल दी। डाल दे, हाँ? अरे यार, डॉक्टर साहब का करते यार, हम तो थोड़े यार, ये डॉक्टर साहब, यार, तू यहाँ खड़े कर दे, तू यहाँ हड्डी तोड़ते हैं यार। छोड़ दे। बस करा, होइ गे, होइ गे, होइ गे, होइ गे। होइ गे, होइ गे, होइ गे। निकाला मुँह, निकाला। उठा यार, उठा यार, उठा, उठा, उठा। तुम पगलइ है का? का भा, कैसे हमका मारते हो? तू एक्सरे वहाँ करते कि हमार हड्डी गोड्डी तोड़त रहा है? का हड्डी गोड्डी तोड़त रहे है? अभी कोनो नया तरीके का एक्सरे करे के? नया तरीके है यही है, गाँव का डॉक्टर ने खाली नया तरीका निकाले बाटी। कहाँ गई रिपोर्ट ये? कहाँ गई जौन निकाले रहे झुल्लुर वाली? कहाँ गई, कहाँ गई, कहाँ गई? अब हैं गिर गए सारे की। बैद्यनाथ लाग गए होत। कहाँ गई रिपोर्ट ये? कहाँ गई? ये अब रिपोर्ट। लावा देखी कौन कमी रहा उनके शरीर में। सही कह दी। सीबीसी सही बा, ब्लड इंजेक्शन सही बा, प्लेटलेट सही बा, बासोफिल सही बा, न्यूट्रोफिल सही बा, डब्ल्यूडी सही बा। वह डब्ल्यूबीसी थोड़ से बढ़ गई बा, चलते और बढ़ा दे फोन करके। नहीं, नहीं, मतलब कम करवा दे, बताए का का खाए के सही होइ गए। फोन लगा के बताइ दी। हेलो, हाँ झुल्लू, नमस्ते, नमस्ते, नमस्ते। कहत ही, जौन तू हमका कहे रहा रिपोर्टिंग निकाले खून वाला, निकाले बाटे और लिहे जा। का का कमी बे? सिर्फ तोहार डब्ल्यूबीसी बढ़ गए बा, वो कुछ ध्यान दे के पड़े बस। अच्छा, ओकरे खातिर का खाए के पड़े? ठीक है, छेनी के लेनी खाए ले, सही हो जाता डब्ल्यूबीसी। ठीक है, एक आध किलो छेनी के लेनी खाया का तो पाई गया ना, सियारे के लेनी चाहे मिल जाए, चाहे छेनी के लेनी खा लिया बाल भे, ठीक है, ठीक है, ठीक है, रख खातिर, नमस्ते, नमस्ते, नमस्ते। अब बता दिन बाटी छेनी के लेनी खाए खातिर, अब सही हो गया है। जाई एक्सरे कराई ली अपने शरीर के, पता न कौन कमी हमरे शरीर में बा। जब घाम में कोनो काम वाम करे ले सारे हमरे गर्मी ऐस लागत है। जाए डॉक्टर साहब से पूछी, बताइए एक्सरे कई के। नमस्ते डॉक्टर साहब। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। नम पगला ये का कबले करबे, तबले मरीज मर गए। अच्छा बतावा, कैसे आई है? रिपोर्ट लिखे के रहा। रिपोर्ट लिखे के रहा? हाँ। कैसे रिपोर्टवा है? हमरे घर में काल चोरी हुई गई है। आ यार, धोखा जनात ना, ना डॉक्टरी है, रिपोर्ट तो कल लिखवा के चोरी वाला, चला जा थाना में लिखवाओ, ठीक है? नहीं डॉक्टर साहब, एक्सरे करावे के रहा। एक्सरे करवा के रहा? हाँ। अब ले कहत रहे हमारे घर में चोरी हो गया, ओकर रिपोर्ट लिखवा के बा, एक्सरे करवा के बा। नहीं डॉक्टर साहब, थोड़ा अनपढ़ है हम ना, कोनो चीज ये बोले तो बिछल गया था वजी हमारे। अनपढ़ है, बिछल जाता है। अच्छा, कैसा एक्सरे करवा के रहा? असल में डॉक्टर साहब, जब घाम में काम करे ना, तो हमरे गर्मी ऐस लागत है। गर्मी ऐस लागत है? हाँ, देख लेते कोनो कमी नहीं ना, वही एक्सरे करावे के रहा। हाँ यार, सभे गर्मी लागत है। तो सब ध्यान ना देते ना, हम ध्यान दे ही। जान दे, छोटी छोटी बीमारी बड़ी बीमारी बनत है। सही कहत है। देख रहे ना, ठंडी में ठंडी लागे लागे। हाँ, जब होए तब आओ फिर से आपको लगा ना। ठीक है, तो वहीं खड़ा हो। हाँ, हाँ। चलते हम दवाई वाई निकाले, मशीन वशीन यहाँ पे सब। मशीन ये रखे हैं? हाँ, रखे। चला चेक करें। चली। अरे ड्राइविंग यार, हम डॉक्टर साहब। यार, तू तो अक्की के अक्की हो, तो हम ड्राइव के। करा यार, एक्सरे वाली मशीन ले गया भाई। अच्छा। एक काम करा। हाँ। आपन शरीर हम डाला। इनमें? हाँ। ठीक है, डाल दी। डाल दे, हाँ? अरे यार, डॉक्टर साहब का करते यार, हम तो थोड़े यार, ये डॉक्टर साहब, यार, तू यहाँ खड़े कर दे, तू यहाँ हड्डी तोड़ते हैं यार। छोड़ दे। बस करा, होइ गया, होइ गया, होइ गया, होइ गया। होइ गया, होइ गया, होइ गया। निकाला मुँह, निकाला। उठा यार, उठा यार, उठा, उठा, उठा। तुम पगला ही है का? का भा, कैसे हमका मारते हो? तू एक्सरे वहाँ करते कि हमार हड्डी गोड्डी तोड़त रहा है? का हड्डी गोड्डी तोड़त रहे है? अभी कोनो नया तरीके का एक्सरे करे के? नया तरीके है यही है, गाँव का डॉक्टर ने खाली नया तरीका निकाले बाटी। अरे के, मर की कुछ देर और रहा हो, सारे हड्डी गोड्डी बराबर हो गया है। भले हो गया बराबर। करे लिया ना है एक्सरे। अरे पता कौन एक्सरे करता है? अच्छा धरा बतावा। रिपोर्टिया आज लेबे कि कल लेबे? रिपोर्टिया हमका आजे चाहिए यार, ये बता तो लगा। आज चाहिए? हाँ। तो ठीक है, 2 मिनट रुका, निकालते हैं। ये का निकाला? मछली तुम धरे है ना, मछली में निकरबे ना। निकारत ही ना। का भा डॉक्टर साहब, कुछ बार बार हमका लखाते हैं? यार, हम तोहरे एक्सरे कर रहे शरीर के ने। हाँ यार डॉक्टर साहब, हमरे करे रहे, का भा? यार, का बताई, तोहरे कर रहे हैं ना? हाँ यार डॉक्टर साहब, हमरे सर एक्सरे ले रहे हैं, का भा, का निकला? यार, हम देखावत बा, हम लील गाय शरीर के एक्सरे करे बाटी। लील गाय शरीर? हाँ, लील गाय शरीर यार। यार डॉक्टर साहब, तोहरे मशीनी में कौनो कमी हुआ, फिर से देखा। हमरे मशीन में तो कमी कुछ ना है नहीं। तब डॉक्टर साहब, कैसे होए तब अगर लील गाय शरीर दिखावत बा? कैसे हमरे शरीर के बारे में पता लागे का कमी बा? रुका, बतावत ही। जवन लील गाय शरीर दिखावत बा ना, उही से पता लग जाए तोहरे शरीर में घाम लागे के बाद गर्मी छटकत है। अच्छा। हाँ, तबे गर्मी छटकत है, हम समझ ना पावत कहाँ गर्मी छटकत है। तब का करे के बा डॉक्टर साहब? देखा, ओका हम दवाई लिख देत बाटी, वो खाए के पड़े तोका बस। अच्छा, तो लिख दे, लिखे के बाद हमको पढ़ के बताओ दे है। ठीक है। साला पता न कहाँ घोड़ा लील गाय शरीर आएगी साला। का लिखा है ने गिचिर गिचिर। गिचिर गिचिर सही करे शरीर। देखा। पढ़ बतावा। तोका भैंसी के गोबर तो रखिए बा। हाँ। तोका भैंसी के गोबर गोली बनाए बनाए चाटे के पड़े पहिले। गोली बनाए चाटे के पड़े? हाँ, तबे सही होबे। अच्छा, और? तो सही होबे कि ना होबे? होई, होई, होई। और तोहे नाली बे, नाली। कौन नाली? जौन पानी जाते। हाँ बा। तोका नाली के पानी पिए के बाद नमक खड़ा ना गोबरे में बोर के चाटे के बा। यार डॉक्टर साहब एकदम पगलई है क्या? तो उनको भले कर चाट बीमारी झरवावत है। भले करता यार, तो भले होगा कि ना होगा? हमको तू ही बतावा, बिना दवाई खाए भले ना हो पाऊ? होई तो जाबे, पर बहुत टाइम लागे, जल्दी भले होबे। नाहीं, हम वैसे ठीक बा, धीरे धीरे भले हो ठीक बा वैसे, पर एक जहर मोर हमका जिन खियावा। चल ठीक बा, हमार पैसो दा। कितना बा डॉक्टर साहब? 500 रुपये। का करे जन 500 ले गया? दे चल मार से डॉक्टर का कोर्स ना है। दे। बड़ा बड़ी रिपोर्ट ये। अरे रिपोर्ट झउआ पे निकाल लें, जन कुछ कमी निकला ना है। तब का आई रहे हूँ। या तो है। माथा धंधा है कमात। कंप्लान संप्लान ना रखे है। लिहे जा, लिहे जा, पैसे। 500 काट ले। ठीक बा। पैसे लूटते हैं।